हमार कसम खा कि तू झुमका हमार ना बेचले या लोन ले ले या। हमरे खानदान में कसम उसम केउ ना खाता है, हम बजरंग बली के भक्त है। तब पक्का तुम्हार कानी में के बेचले। देखा, हमार एकदम ना करम फूट गा है बियाह शादी कई के। कहत रहना जब शादी कई ना तो कहना करे तोहके हम महारानी बनाई के रखब, तोहके ऐसन ऐसन साड़ी पहनाई, ऐसन ऐसन लुग्गा पहनाई कि तोहके पूरे गांव में केहू अपने मेहरारू के ना पहनाई। इतना बेला होइगा, बेवड़न कतरे जाए के बेवड़त हन, न घरे में एक साग है, न सब्जी है, न कौनो सामान है। आवा यार नदी गाड़ू का खाना ऐसन बनाए के दे देन ना, अघवाई देब। एकदम किस्मत जरि गा है, हम का बताई, एकदम न भगवान जाने इतना रिस लागत है, कत्ता जाई मर कट जाई। ये नदी गाड़ा से एकदम जियरा उबियाई गा है। बतावा, ई घर में कुछ ना, अब आई बेवड़न कतरे, कहीं खाना दे दा। आवा हम आज उनके ऐसन बनाई, वैसन बनाई, कोनहू जान जिन कौने मेहरारू के पाले पड़ा है। आवे, कतौ देखाता ना है, सुबेरे से निकला है। एकदम इतना दिमाग खराब है ना, हम का बताई। हमहू ना फालतू का का काम करब, कुछ करब वरब ना। अब जा दिला सुत्तम, नदी गाड़ू आवे ना, लोटा बर्तन के कपारे फेंक दे। अब दिला सुत्ता भई आवे ही। आजुक जुआ में सरवा हार ये सरवा को 15-20 हजार रुपया, देखी के मजे पैसा। अरे हे चाटू माई, हे। हे। के हो? काय हो? अरे मनई हन, मनई, चिन्हत ना हो? मनई हन, हमें तो नाम पता के मनई हन। अरे कुछ खाना पीना बनाए है कि ना? कुछ ना बनाए है। घर में कुछ लिया के रखे रहला कि बनाए के देवे? अरे ओकर माई, पहले सुन बतिया हमार। हाँ सुनावा तो औरो सुन ले। आज जुआ खेले में हार गई पैसा 20 हजार रुपया। का? 20 हजार रुपया हार गई। बहुत साबसे दे दे, हार के आओ तो बहुत अपने आप को साबसे दे देगा। कुछ बनाए हो, चल खिया। नहीं, कुछ ना बनाए। कौनो चीज बनला ना, तो खाना खा, तो के भौरा दे देवे। नदी गाड़ू शर्म नहीं लागत। गए ना 20 हजार रुपया हार के, ऊपर से ठूसा के मांगत है। इतना गरियाओ मत, रानी पड़ोसी सुने अब। का करी सुन के आड़ पड़ोसी? हम से ना के डर लाग बात, ठीक बा ना? अरे बदनामी कितना हो, तो कुछ मालूम बा? तू वही लायक है, अगर ना बदनामी के लजाता ना, तो न जाता नदी गाड़ू, सुबेरे से तू जुआ खेला, तोरा शर्म लाज ना लागत है, ऊपर से खाना ठूसे के मांगत है। हमारे परंपरा ही चलाब हमार। परंपरा, तोरे परंपरा का ना हम सही कर देबे। अबे हमारे पाले पड़ल नहीं बैठा तू, समझा? ज्यादा चिल्लाओ मत, हमार बात मान, सुन पहली बात। का है? चल के खाना बनाओ, ना बने होई तो। खाना न बनाई, एक बात न माना बात से, खाना का हम कुछ भी न करब, न कपड़ा लत्ता, कुछ एक काम न करब। आ तोहार जुआ जौन खेल के आला ना, 20 हजार रुपया कहाँ से अरला, कहाँ पाए रहा पैसा? ए, हमार किस्मत जर गल लाल, जौन जुआड़ू खानदान में हमार शादी होई गल, ठीक बा? तोहार किस्मत जरा ना है, तोहार किस्मत बन गया हो। दिन भर हम जुआ तो खेलब, दारू पियब, अब तू तीन दाई बने खाई मस्त पड़ी रहा एकदम। अरे नद्दी गाड़ू, तोहार पूरा खानदानवा एकदम महादलिद्र बा का? एक नंबर हमार खानदान हौ, जवन कि तू तीन दाई बनाई खाए सुते। देखला हम तीन दाई बनाई खाए के सोत के? अरे दिन भर हम जुआ खेलब। तो कैसे कहला कि तीन दाई बनाई खाए के सोई था? एक तो खाई इतना घर में का रखे, या कुल तो जुआ में जाला हार जाला तो का बनाई बा? तू जी नहीं खा, तोहार करम फूटा हो ना, तू जी नहीं खा। हमरे यहाँ जा देखा। तो पूरा खानदान में जुआ का रहता, दादा जुआ खेलत रहल है, तो दादी का खात रहनी है? पहले बात सुने, हाँ। इतना चिल्ला मत, अगर जे सुनत होए ते का कहे भाई? हमका नाई फर्क पड़त के का कहे, के का ना कहे, ठीक बा ना? कहत है वहाँ बात सुने तू पहले, तोहार करम फूटा ना, तोहार करम बन गया हो। का बना, तनी बता दे, हमहू जान जाई त कौन करम बनाए है? चेटू मम्मी पहले सुना, सुना बतिया पहले हमार। सुनावा। हम कहत ही तू कितना चिल्लात काहे हो? काहे ना चिल्लाता हूँ, सुबह जुआ खेले जाता चिल्लाई ना तो आरती उतारी का तोहार? देखा जुआ खेले के हमरे परिवार में परंपरा बनी चली आई बा अब तक, तबे जुआ खेली हम सब। हाँ। आज जुए के बाग दौलत से हम सब इतना बड़ा आदमी भा है। कितना बड़ा भा? घरे में कुछ बटल ना बड़ा हो गया है? तू पागल हऊ चेटू मम्मी, तू समझ ना पावत, तनिको ना समझ पावत। हाँ, समझावा तो ही समझावा हमके। अब समझत ना हो तो कैसे समझाई, तू चिल्लात हऊ। अब जे आए गाँव देश का आदमी का कहे? कोई चहेटू के पापा, अच्छा ई बतावा, 20 हजार रुपया कहाँ पाया है? पाए ना रहे, लोन निकाले रहे हैं। लोन निकाले रहला? हाँ। आ कैसे पूछले रहला? एको दा पूछला कि हम लोन लेती? कैसे पूछी, हमें खेले के रहा, हम निकाल ले रहे। आ हमार आज एक झुमकवा ना मिला था 4 दिन से। लगत यार जान गया हो का, का थई ना? हाँ। झुमकवा तहार हेराई गया हो का? तब का, 4 दिन से मिलता ना हुआ, बेच तो ना देला का झुमकवा? नाही, झुमका उमका हम ना बेचे है। हमके लगा तोही ना झुमकवा बेचला है। हम ना बेचे झुमका तहार। अच्छा, लोन निकाले है ना? हाँ। ओकर कौनो रसीद उसीद बाय? रसीद ना मिले तो ओकर उठा मिलता है, का? पासबुक मिलता है। तो बाय पासबुक, कौनो रसीद, कौनो गवाही कुछ बाय? पासबुक रखे है, गवाह हैं दू जने। तो लिया के देखावा बहुत जल्दी, हमें लगत हमार काने में के ले जाके बेच देले है, खाली नाटक करे है। चला हमार कसम खा कि तू झुमका हमार ना बेचले है, लोन ले ले है। हमरे खानदान में कसम उसम केउ ना खाता है, हम बजरंग बली के भक्त है। अब पक्का तुम्हार कानी में के बेचले है, लोन ना ले है। लोन ले आई हम। चल अच्छा, हम जात ही, ठीक बा? रुका नदीगाड़ू, कहाँ जात है? रुका, कहाँ? कहो ए जेठू मम्मी, कैसन तसला उठाए हो? यही तसला तखन मारब, और का? चला, चला त गया नदीगाड़ू, जा तू, जा, हमहू चला, चला ना, निकल लेब अपने नैहरे, जा।